ई सरंगी वरंगी काहे उठाए लियो नरदा है भइया? घर दुआर जर जमीन एतना कुल तोहरे है, तो यही उमर में जौन है सारंगी उठाए लेबो कि घर दुआर आपन देखबो बच्चा? चाचा, अब हमें रोको ना, हमार मोह माया सब खतम होइ गया चाचा, एकदम हमें रोको ना। एतना सुंदर मेहरारू मिले रही, ओका तनहा में ओका रखावत रहेन एतना बढ़िया से, उहो छोड़ के हमें भाग गई चाचा। हम परेशान हन चाचा, हमें रोको ना। चौकसी राखत रहेन चौबीसों घंटा, एतेक ढेर मुहात रहेन, तब्बो छोड़ के चली गई चाचा हमें। अब नाई रहब हम, एकदम जोगी होई के तब्बे मानब। अब देश दुनिया दीन धर्म से हमार भरोसा उठ गए चाचा, अब हम नाई रहब। छोड़ के चली गए, एतना भारी नुकसान कई गए बच्चा। बताओ, तू एतना मेहनत करत रहे ओका रखावे के चक्कर में, उ छोड़ के चली गए। कैसन रही भइया, उ छोड़ के चली गई। खेत बारी, चउआ चांगर, दुआरा अगवारा कुल छोड़ के बच्चा तू वही के रखावत रहो, तब कैसे चली गए लाला? बहुत भारी गलत होई गए बच्चा, गड़बड़ कई दी, सारा कुल किया धराए पानी फेर के चली गए आए। बताओ बच्चा, उ गए कैसे? एतना कड़ी निगरानी के अंदर तब्बो कैसे खसकिस, कौने रास्ता से गई बच्चा? तोरे सामने नाई गई ही, आड़े आड़े भाग के गई ही का? पूछो ना चाचा, हम घर के बहरवा बैठ के ओकर रखवारी करत रहेन। अब उ अंदरवा मोबाइल में दूसरे से फिट रही। अब पता नहीं कैसे उ अंदरवे अंदर खसक लिहिस चाचा। जैसे चाचा रतिया के सब निधर के सोवत है, हमहू निधर के सोवत रहेन। और पता लागा उ हमार हथवा गोड़वा बांध दिहिस खटियावा में और मुँह पे हमरे फेविक्विक चुआ दिहिस और हम चिल्लायो नहीं पाएन। अब उ सन्ने से भाग गई चाचा, कब भागी का बताई, हम चिल्लायो नहीं पाएन, हम सारा रात वही खटिया में बांधा रह गए चाचा। जेका उ बोलाए रही वही के साथे उ राते में निकल गए। अब चाचा हमार ई धरती पहिन केहू के ऊपर भरोसा ना है चाचा, दिल टूट गए हमार। अब हम जोगी होइ गए एकदम चाचा। अब हम यही सरंगी के साथे आपन जिंदगी काट देब और कुछ ना करब। अब हम सधुआई गए चाचा, हम परेशान हैं एकदम। कुल सारी यही गलती है, नहीं तो ई दिन देखे के ना पड़त। हमार समझावत समझावत मुँह खियाए गए पेलई काका, लेकिन ई बात हमार ई लौंडा मानिस नाई। हरदम यह समझावत हन कि ससुर जौन है हरदम मेहररुए के ना रखाओ, नहीं तो ओकर जीव जाई कचाए और वो एक दिन भाग जाई। और यह ससुर मानिन नाई, ओकर 24 घंटा निगाहे में लिए रहे, निगाहे में लिए रहे। तो का वो निगाहे में केहू के लिए रही, लइके चली गई, अब बैठे हैं आराम से, का करिहैं? दादा हो, हम्मे ई ताना बोली सुनायो ना, ने रेलवे लाइन यहाँ से दूर ना है और जाए वहीं पटरी पे आपन सर धई देब, वहीं कलम हुई जाई, मर जाबो, कुछ नहीं। अभी तो हम सधुआने हैं, अब्बे मैं 1 घंटा बाद पइबो ना करबो, हियरे दादा हमार। अरे तनिका चुप रहते हो ढेलई, देखत ना हो नरदाहे एतना परेशान है, तू आगी में घिउ डालत हो। बेचारा वैसे परेशान है, मेहरारू भाग गई ही। एतना फादिल उन्हें तकलीफ है, उनके जीव टूट गवा है बच्चा, पहले उनके हर करो कुलिए। नाई, नाई काका, ढेलई काका तो एकदम नीक कहत हैं, ओम्हा तनिको नाई गरबा गुंजाइश है। ई ससुर का ये बहुत पहले से मानत रहे, लेकिन ई समझिस नाई ससुरा। मेहरारू हुए चाहे मर्द, सबका आजादी चाहत है भाई। जब तू 24 घंटा ओकर निगरानी में लिहे रहबो, ओकर पूंछ पकड़े रहबो, तो कई घड़ी तोहार के देखी भाई, एक दिन ओहू कत्ते होई जाई। तो वह भय पाछे पाछे लाग रहबो, सूंघा करबो, कहाँ उठती, कहाँ बैठती, कहाँ जाती, तो उहो गई कचाए। का करे भइया, एतना बड़ा नट है, 24 घंटा ऐसे टुकुर टुकुर बगुला घतिन ताका करत है, अपने मेहरुआ रखावा करत है, तो का करे, उहो कचाई गई। कहाँ आवत जात हो, कैसे बतुआत हो, तो भइया उ जेल होई गए कि घर होई गए? जेले ना होई गए, घर थोड़ी ना भय। तो का करे, उहो जेल में के केतना दिन रही भइया? और जेल में रहे केहू के नाई नीक लागत है, हमार साफ सुथरा बात। हे चिरौजी लाल, तू तनिका शांत रहो, हमें पूरी बात के जानकारी पूरा इकट्ठा करे दियो हमें, तब कौनो बात। हे नरदाहे भैया, एक बात बताओ, जब तू जानत हो कि टेक्नोलॉजी इतना आगे है, वही मोबाइल से कुल बातचीत हुवत है, तो काहे नहीं तू मोबाइलिया ओसे ले लिए रहो या समय समय दिए होते हो? मोबाइल से लेन देन, फोटो ऐसे बतुआब और मैसेज से आदान प्रदान हुवत है, तो ओका रोक लगावे के चाही भैया तुम्हें। अब तू खुल्ला दिए रहो कि अंदरवा लई जाओ, छानो फूको। जैसे चाचा गौवा वालेन से हमें शंका रहत रहा, तो वनहिन से बचावे खत्ती हम बहरे मुस्तैद रहत रहेन, एकदम कौआ घतिन ताकत रहेन। हमें का मालूम रहा चाचा कि अंदर वे अंदर कुल काम हुई जाई। हम यह मुस्तैद रहत रहेन कि गांव के मनइन से ना मिले जुले, यही हम उपाय लगावत रहेन। नहीं का मालूम रहा कि जौन है बाहरे गांव के लइके भाग जाई, बाहर से कांटेक्ट है ओकर। हम ई नाई जानत रहेन चाचा कि सारी दुनिया के निगाह हमरे मेहररुए के ऊपर है। अब ई कुल ना पूछो चाचा, हमारी जौन है दर्द नाई ओराई, हम पीड़ित हो गया हूँ चाचा, एकदम हम पीड़ित हो गया हूँ अपने मेहरारू के चक्कर में। अब हमें देश दुनिया छोड़ के चला जाए दियो, ई सरंगी लइके, बस हमें यही में सुख है और कुछ हमें बिलगात उलगात नाई है। नाही, नाही नरदाहे भैया, ई यस ना ठिकाई, कुल सरंगी उरंगी धई दियो, चलो अपने घरे दुआरे, ई कुल अच्छी बात नाई है। मेहरारू खत्ती ढेर ना परेशान हो, तोहार कुछ दूसर काम चलाऊ जुगाड़ कइ दिया जाई। अब ओका खत्ती तू परेशान ना हो बच्चा। सुन्नर से सुन्नर लड़की देख के तोहार बियाह फिर करावा जाई। वका खत्ती बच्चा तू ना घबराओ, अब परेशान ना हो, हमरे फिर से तोहार बियाह कराएबू। गई तो गई, जाए दो, वसे 10 गुना नीक लइके आवा जाई फिर से। सरंगी धई दो भइया, नहीं दादा तोहरे अकेले कहाँ जइहें, वनहू के बारे में सोचा करो। अकेले एतना कुल जर जमीन कुलिये है, अकेले कुल कहाँ वह देख पइहें बच्चा, तू सधुआए चला जा तो। खाली मेहररुए लिए सब कुछ थोड़ो ना होत है बच्चा, दीन दुनिया और कुल होत है। खाली मेहररुए खत्ती बस चली गई तो तू मर जाबो, गलत बात है। हाँ भइया, चिरौजी लाल सही कहत हैं। जैसे महतारी बाप के लिए तोहार कुछ फर्ज बनत है। अभी नाई कि मेहररुआ दुई दिन खत्ती आई तो मेहररुए वाली होइ गयो बच्चा। माई बाप पाल पोस के तुहें इतना बड़ा कीन और तू आज दुई दिन खत्ती मेहररुआ आई, बस वही वाली करे लाग्यो बच्चा, ई कुल गलत बात है। ये पहा बच्चा, हमरे बाती पे तू ध्यान दियो और कुछ न कुछ तोहार जुगाड़ हम करब। यह बाती पे तू ध्यान दियो हमरे, हम वादा करिथन, कुछ न कुछ हम तोहार जुगाड़ कइ दियबे। नाई, नाई काका, यन्ने कहि दो पहिले ये सुधार करें, नाई कि मेहरारू पाए जाए तो ऐसे गादुर गतिन निगैया बस वही गड़ाए रहें। तो गड़ाए जब रहिया तो उहो चली जाई, तिसरकी वाई उहो चली जाई, रह जइहें फिर वैसे। अपने अंदर सुधार करें, मनई घतिन रहें, नीक से रहें। रखवारी कीन करें, चाल ना चले दें, ओका हरदम निगाह गड़ाए रहें, ऐसा ना चल पाई, तनी नीक से बने, नीक से रहें। हमरहू मेहरारू राखे हन कि बस ये नहीं एक ठू मेहरारू राखे हैं। ई कुल आदत अगर ये सुधार लियत हैं, तब तो हम यपहा राजी हुअब, नहीं तो ये ससुर सरंगी उठाई लिए और चाहे उछिंद होइ जाए, हम्मे ओसे नाई मतलब है। तू तो गजब के बतुआत हो यार डेलई, यह मेर बतुआत हो तू कि तो जवान जान परे रहबे नहीं किहो कबो, हैं? ऐसे बतुआए के चाही कि सीधे तू बुढ़ाए के पैदा भय रहो? यस है कि तोहार हरकत याद ना हुआ तो हम याद देवाई, हैं? हम जानी थन तू काव करत रहो अपने जवानी में, शांति से खड़ा रहो, नहीं धोती खोलत टाइम नहीं लागी। नाही, नाही काका, अब लड़के बच्चन के सामने उ कुल ना कहो, जौन हुआ तो तौन समझाओ। तकलीफिया हमहू क बहुत है, इनके ई हाल हुए से अंदरूनी कष्ट हमहू क बहुत है, लेकिन का करी चच्चा। लेकिन भाई, इन्हें कुछ ना कुछ सुधार तो करही परी। हाँ, हाँ, नरदाहे भइया, हमरो यह कहब है, मेहरारू केतनो सुंदर हुए, लेकिन 24 घंटा ओकर चौकसी और निगरानी नाय करे के चाही। नाय भगबे हुई, तब्बो भाग जाई बच्चा, बात समझो। जौ तोहार धन हुई उ, तो तोहरे साथे जिंदगी पार करी, और नाय हुई, तो वैसे उहो फुर्र से होइ जाई। यानी ओप्पा ऐसे चौकसी ना बनाए रहो, कौआ घतिन ना ताड़ा करो, छूट दिए रहो बच्चा, ज्यादा चौकसी ना करो। चौकसी रखवारी बहुत ज्यादा पूछ चीख किए, इहे हुअत है जौन तोहरे साथे भवा है। यह कुल आदत मा अपने लाओ सुधार और फट से बियाह हम अगले साल दूसर तोहार कराइथन, बहुत सुंदर मेहरारू लाइथन। परेशान ना हो, ई सरंगी उरंगी धई दियो और फट से घरे चलो, हम फिर तोहार बियाह दूसर मेहरारू से कराइथन, बहुत सुंदर। ठीक है काका, अब तोहरे सब कहत हो तो चलित हन, लेकिन हमार मना लागत नाय है, मना हमार करत नाय है, लेकिन का करी, चलो कहत हो तो चलित हन। चलो काका लोग घरे चलो, चलो।